तो देखे भैया बाबू बहिनी लोग, आज तो अपनी बुआ के लइके जाबे, आज लइके जाबे तो सारी सारी टेंशन खतम हो जाए हमरे घर के। हाँ नहीं तो हमारी बुआ समझाई दिया, पक्का समझाई दिया, पक्का हमारी अम्मा का, हमारी बड़की अम्मा का, मंझली अम्मा का, सबका एक कमक कराई दिया। बिल्कुल अच्छा नहीं लागत बहिनी भैया बाबू लोग, हाँ बिल्कुल अच्छा नहीं लागत। दादी काकी होरी सब जनी देखत हो वीडियो, बिल्कुल नीक नहीं लागत है। अलग अलग चूल्हा जलत है, देवरानी जेठानी अलग अलग रहती तो आप लोग का ना नीक लागत होई। लेकिन दादी होरी, काकी होरी, चाची होरी, मौसी होरी, नानी होरी, मामी होरी, सब जनी खाली दिव्या आरवीएल चैनल का सब्सक्राइब कर लियो। हाँ, वही के आगे आगे नेक्स्ट पार्ट मिलत रही है आप लोगन के यहाँ, बस मजा उठावा जा। हाँ, आप लोग टेंशन न लियो, ये कमत अपनी अम्मा हुनका, बड़की अम्मा हुनका, सबका ये कमत करिन के रहबे हम। ध्यान रखे छोटू जी, ध्यान रखे सबका, हरहा चौवन कहिया हिया, सबका ध्यान रखे, ज्यादा दिन रुकबे ना, जैसन हुआ प्रॉब्लम सॉल्व होई जाई, जैसन भौजी हुनके खिया, जैसन हम आई जाबे। अब हमका अम्मा आई है लेवावे इतनी दूर से, इतना जब उन्हें हाथ जोड़ के चिरौरी करी नहीं है, तब हम तैयार भए नहीं, हमका जिम्मेदारी अपने घर के हमका निभावे बहुत अच्छी तरह से याद रहत। मुझे का करी, हमारी भौजी हुनका इतनी परेशानी है, सब जनी परेशान है घर में, तो हमका जाब जरूरी है। इनका जाब जरूरी, इनका जाब जरूरी। हियाँ चार चार ठई भैंसी पाले, हियाँ चारा पानी ठंडी में को करी, हम करबै। अम्मा कहिया इतना हम पढ़ाई दीना, पट्टी इतना हम सिखाई दीना कि अम्मा जान न देई तुमका तो कसक जइहा भौजी। चलो ठीक है, जाओ यार, जातू है तो याद बहुत आई है, जाओ जल्दी से जल्दी, जैसन प्रॉब्लम खतम होए जैसन चली आओ, मन नहीं लागत तुमरे बिना। अब हियाँ जनतू है ना, अम्मा ठीक ढंग से खाना बनाए के दिए और ना बहनिया ठीक ढंग से दिए। एक तुमहिन रहतू तो तुमहिन ध्यान देतू है तो हम अच्छे से ड्यूटी कर पाई थे। अब फिर पंचे खाना दाना बनाए के ठीक से देती नहीं तो हमार मन नहीं लागत ड्यूटी करे में। यहाँ कबो सूख भात दे देती, कबो सूख रोटी, कबो खिचड़ी है। आ इतना में यहाँ काम धंधा हमका सैदियात नहीं बिल्कुल ड्यूटी उटी करे में यहाँ। यही खातिन कही तो यार जल्दी आ जाए, हमार मन नहीं लागत फिर हियाँ। का करी छोटू जी, का करी, हमरो मन नहीं लागत तुमरे बिना, लेकिन का करी, हुओं के जरूरी मइका आए, नहीं देखा देखी जात। हमार अम्मा तनी परेशानी लेके आई है, और बड़ी उम्मीद से आई है कि गुठली चली, गुठली के बाद सब जनी मनती भौजी होरी समझाई देई चले। हमार बात मनती है सब जनी, देखो मनाई थे सब जनी कहीं मनती तो है ये हमार बात, सब जनी छोटकी भौजी, मंझली भौजी, सब जनी हमार बात मनती खातिन जाई रहे न, हमरो मन नहीं लागत है। हियाँ सबका जौन हमका पता है, अम्मा होरी केस खाना बनौती हैं, नंदे होरी, सब पता है हमका। कैली, कैली बुराई है तो बच्चा, नंदे कसा खाना बनौती, अम्मा कसा खाना बनौती हैं। यह आई, यह आई, यह आई सुपुलटही। तब से हमें भैया का पेट भरे लाग नहीं, हमार भैया भूखे तो रहता रहा। अरे यार, सही बात है, मैं काहे वाली कौनो बातें नहीं। तुम तो जब जनतुए है, ये अम्मा पहले सब्जी डारत है, तब तेल बाद में डारत, मसाला बाद में डारत, पानी सब्जी पहले डार दिया, तो वह सब्जी कहाँ से निकल आ गए? जा भैया जा, तुमहू मेहरी के गुलामई बने हो पूरा, अपनी अम्मा के बुराई कर रहे अपनी मेहरी के सामने। जा भैया जाओ, टेंशन ना लियो भैया, अम्मा भौजी का जाए न देई तब कसक पठाई दिया हो। मम्मी जल्दी से बुलेट पे बैठो, नानी के यहाँ चली, जल्दी से बैठो। हाँ बैठी थे बच्चा, बैठी थे। देखो नानी होरी, दादी होरी बतलाए लाए, आपस में वहीं बतलाए रही, जौन कुछ कहा सुने के कही सुन लिए, बतलाए लिए, उकी बाद चली थे बेटवा हो। अरे जल्दी चलो बुआ होरी, का तुम पंचे विदा विदाई में यहाँ जैसे लागत नैहरे से ससुरे जाती। अरे ससुरे से नैहरे जातू बुआ हो, जल्दी से चलो, तुमका तो खुश हुए के चाहिए। अरे का करी कल्लू भैया, का जानी अम्मा होरी, तुम्हारी का जानी दादी होरी, हमारी सास होरी का जानी का बतलाती, समझे में नहीं आवत है। का करा जाए समधिन, अब तो तुम तो परेशानी पूरी सुनी ली हो, हमारे घर के जनतुए है, तो फिर चले दिए समधिन। आ जैसन प्रॉब्लम हमारे घर के परेशानी खतम हो जाए समधिन, हम पठाई दिया बे पठाई। हाँ, तुम्हारे घर के हम हर्जा न कराउबे कौनो काम धंधा में। मने एको बार हमसे पूछे समधिन, अपनी बिटिया के तो तुम तैयार कर लिहो है, एको बार हमसे पूछे है? जब तैयार कर लिहे तो इजाजत ही मांगतू है, कोई इजाजत दे दी ना तुमका, तुम्हारी बिटिया का। तुम जाओ, तुमका जाए के होए, लेकिन तुम्हारी बिटिया के थोड़े जाए दिया बे। चार चार भैंसी हरहा पाले हैं तुम्हारी बिटिया के माथे, हियाँ गोबर करकट को करी सब। ये बूढ़ा टूढ़ा, चार चार ठे भैंसी हरहा गोबर करकट को करी, का हमारी बुआ के माथे पाले हो है का चार चार ठे भैंसी? तुम्हारी बिटिया बिटिया का करती हैं? वो जौन दो चिरकहा पाछे खड़ी, उनसे करा लो गोबर आबर करकट। ये कल्लू टड्डू, तुम ज्यादा बोलियो ना, जहाँ बैठी ना वहाँ बैठी रहा, नहीं बुलेट पर से उल्टाई दिया बे कल्लू करियाठा। ए, जा, जा, तुम्हारी हैसी ना लड़कियां हमारे आगे पीछे घूमती, आगे पीछे। चलो तुमका दिखाई दे, चलो अपनी पुनमिया कहिया, तुमसे ज्यादा सुंदर सुघर हमार पुनमिया है नहीं, है नहीं तो अपने आप का बड़ी स्मार्ट समझी, स्मार्ट। हे छोटू जी, लागत अम्मा जाए न दिया है, जाए मैया अम्मा दुनिया भर के देख लियो बवाल कर रही। छोटू जी कुछ बोलो ना तुम यार। अब का हम बोली, बड़ी पुरनिया ही बात बड़का बड़ी पुरनिया होई के कर रही, का हम बोली उनके बीच में यहाँ। समधिन समधिन दुई जनी जौन तैतवारा कर लिए, हमका बोले कौनो जरूरत नहीं उनके पुरख्यात ना भैया। अब हम कुछ नहीं बोल सकी, तू चाहिए तो पठाइए तुमका, ना चाहिए तो ना पठाइए, का बताई। ए छोटू जी, ऐसा ना बोलो तुम, ऐसा हर बार बोल दिया था तब तो तुम्हारी अम्मा मन पाए जाती हैं। थोड़ा सा तुमहू कुछ बोले सीखो, का तुम्हारा ई घर में हक नहीं ना? तुमहू तो आखिर कमात धमात, पैसा द्यात, कौड़ी द्यात, खर्चा पानी कहीं, हाँ? देखा समधिन, साफ बात हम बताए दे रहे हैं, तुम्हारी बिटिया कहिया हम नहीं पठाई, मने हम नहीं पठाई, तुमका लई जाए को लई जाओ, हाँ, तुमका लई जाए को लई जाओ, लेकिन राजी खुशी से कह दियो तो राजी खुशी से हम नहीं पठाई, बेराजी से लई जाए को तो लई जाओ। हाँ, समझ गई? इतना हियाँ जौन है कि दुनिया भर का हियाँ बवाल फैलाए हैं, चार चार ठई भैंसी हैं, हरहा है, दुनिया भर का जिम्मेदारी को हियाँ निभाई, हमार बिटिया थ्वारे करी ठंडी में, हाँ? हाँ, बूढ़ा की बिटिया कहाँ करी? बूढ़ा की बिटिया के हाथ खियाई जइहैं, हमरी बुआ के थोड़े हाथ खियाई जात है। बूढ़ा अपने नैहरे जाती, कहूँ अंते नहीं जाती है, परेशानी हमरे घर मा तई जाए रही। आने आए हैं, कौनो हुआँ तुमसे नहीं कहन कि आओ पठई आओ चले। पेट्रोल तेल फूँक के आए ना। ये समधिनी, अपने कलुआ कहिया, अपने नतिवा कहिया समझाई लियो, कुछ ज्यादा ही नहीं बोली रहा, कुछ ज्यादा ही बोली रहा समधिनी। समझाई लियो, समझाई लियो बूढ़ा, नहीं जाबे ना तो इनके अबहिन मरबा जाए दुई थप्पड़ हम। आवा मार के देखा, मार के देखा, दुई चुरका हो तुमका ना हम बताई देई तो पकड़ के वही चुरकी गिन गिन नचाई दिया अपनी अम्मा की तेरा। जैसे हमार अम्मा नहीं एक दई जैका पकड़ लिया छोड़त नहीं, वही तना हमहू है ना, हमका कम ना समझो। यहाँ तनी हाई फाई चटकीला काकी कहिया जब हम मार गिराई तो तुम का चीज हो? ए छोटू जी, तुम बोलो ना, बोलो तो तुम अम्मा शायद मान जाए। ये भी तम्मत काहे कर रही, हम लौट अउबे, जल्दी लौट अउबे, अम्मा को समझाओ ना। देखो समधिन, तुम्हरे आगे हम हाथ जोरी कहा, तुम्हरे ग्वाड़न गिर लई, लेकिन हमरी बिटिया अब्बे जरूरी पठाई दियो, बाद में यहाँ बात बतकही जौन करे खोए करियो। हाँ, पठाई दियो बस 2-4 दिन का, हमें घर का मामला ती शांत होइ जाए, उसके बाद हम जैसे बुलेट से लइके जाई रहे ना, वही तना, वही तना तुम्हरी पतवाह का हम छोड़ी जाबे। काम धंधा के टेंशन न लियो, 2-4 दिन एडजस्ट कर लियो, एडजस्ट। हाँ, बहुत रिक्वेस्ट करी थे। ए दामाद जी, छोटू जी, कुछ बोलो ना आप। अरे अम्मा, जाए दियो, 2-4 दिन के तो बात है, जाए दियो, जौने 2-4 दिन में लौट अइहैं, चारा पानी करे वाली बात है तो हम कर लियाबे। हाँ, ड्यूटी हम निभाई लियाबे, चारा पानी कर लियाबे, तुमका पंचन का कुछ करे के जरूरत ही नहीं ना। दहिजरा का पूत, मेहरी का गुलाम, चारा पानी कर लिया है, ड्यूटी को करी, बासन को मांजी, खाना को बनाई, हमहू ना बना बना के दिया भैया, जान लियो अगर भौजी चली गई तो। अच्छा ठीक है, यह परेशानी तुमका पंचन का खाना पीना बनावे का, यहाँ चारा पानी करे तो हम सब कर लियाबे, हम खानो बनाई लियाब, चारो पानी कर लियाब, सब कुछ कर लियाब, वही के टेंशन लिए तुमका पंचन का कौनो जरूरत नहीं। और ड्यूटी कर लियाब, तुमहू पंचन का बनाई खवाई दियाब, लेकिन उनके गुठला के मइके में यहाँ परेशानी, इनका जाए दियो, अब्बे बहुत जरूरी है, यही खातिर सासू अम्मा आने आई हैं। Thank you छोटू जी, thank you इतना सपोर्ट करे के लिए हमका। वाह फूफा वाह, का बात बोले बुआ के साइड लेके। लेकिन फूफा थोड़ा यार कभी धरा करो, तुमका काहे करे के जरूरत? अपनी बहिनी के यार सिखाए के समझाए के रखो, ना सीखे समझे तो मारे दी कनपटी पे, हाँ नहीं तो कनपटी मार के काम करवावा जा, नहीं ससुरे जइहें तो का करिहें जब मियाँ मार मार ना सिखाई है तो। हे कल्लू, हे फिर बोले तुम, तुम कही तुमका बोले के ज्यादा जरूरत नहीं, टिपी टिपी ना करो हमरी पंचन के बीच में। काहे ना बोली, हमरे बुआ फूफा के बात चल रही, हमरे बुआ के बात चल रही, काहे ना बोली? तुम जहाँ खड़ी वहाँ चुपचाप खड़ी रहा, सही तो कहे ना। जा, जा मेहरी के गुलाम जा, तो कब्बा न सुधरिया, कब्बा। मेहरिया का लइके चाट हुआ, अम्मा बहिनी कुछु नहीं तोरे लिए, जा। अरे समधिन, ऐसी बात नहीं, दामाद जी आपकी कितनी इज्जत करत, कदर करत है आपकी, आपके बिना इजाजत के कब्बो कहूँ निखरती नहीं घर से, कब्बो हमरी बिटिया के लइके नहीं आवत ही। आज कही रहे हैं, आज कही रहे हैं, वो देख रहे हैं, हमार परेशानी समझ रहे हैं, यही लिए कही रहे हैं समधिन, पठाई दियो, पठाई, हम तो आपसे इजाजत ले रहे हैं ना, हमार बिटिया तो आपसे इजाजत लिए कही सी। देखो सासू अम्मा, अगर हमरे छोटू जी का कुछ कहियो तो हमसे बर्दाश्त ना होई, बर्दाश्त समझ लियो, भले हम ना जाई नैहरे, अगर आप राजी खुशी से पठाइयो तो हम जाबे, नहीं तो ना जाबे। देख लियो समधिन, जाओ, जाओ लइके जाए खोज, जाओ, जौनी तना लइके जाए रही वही तना लइके आ छोड़ी जावे शांति से, जाओ, जाओ लइके आओ। 2 दिन से तीसर दिन ना हुए के चाहिए, बताई दीना, ज्यादा दिन हुआँ रुके का ना चाहिए, बताई दीना, जाओ लइके आओ, हमार इजाजत मिल गए। अब बहुरिया हमार पूछ लीस, कही दीस, ये इतनी बड़ी बात है कि हमारे छोटू के प्रति, हाँ, कि हमारे छोटू के प्रति न बोला, हमारे बेटा वास्ते प्रेम करता है, मने हमसे प्रेम नहीं करत, यह बहुत बड़ी बात है। जाओ लइके 2 दिन की खातिर जाओ, और वही के बाद छोड़ी जाए, जौनी तना लइके जा तू। धन्यवाद समधिन, धन्यवाद, धन्यवाद सासू अम्मा, धन्यवाद। जाओ, अब तो अम्मा इजाजत दे दीन, अब तो तुम खुश हो ना? अब राजी खुशी जाए रही, जाओ, जौनी तना जाए रही, वही तना कल्लू से कह दियो, छोड़ जइहें। और नहीं सुनो, हमसे कह दियो, हम लइके आउबे, ठीक है ना, लइ जाए आउबे, ठीक है, फोन कर दियो कब आवे का। अरे अम्मा की बात का, बहन की बात का बुरा ना माने यार, का बताई, लोग ऐसे हैं। अरे नहीं छोटू जी, कौनो बात नहीं ना, चलो ठीक है, फिर हमका जाए दियो। चल रे चल, बुलेटवा स्टार्ट कर, बुआ का बैठाए।